ढुरकुलिया, ए ढुरकुलिया, हियाँ आ सारे, हियाँ आ। कुल कलंक सारे तैं कहाँ से पैदा होइ गइस हमरे कुल मा सारे, अपराधी सारे तैं। आखिर काव करा चाहत ही, हमरे कुछ समझ में नाहीं आवत, यहाँ रहत है। का कहत हो दादा? का हुए, तू आखिर रिसिहा काहे पर जात हो यार? बिन नहीं, बिन नहीं, का भाई, कुछ बोला भी? का तमाशा तैं सारे केहे है सबेरे सबेरे, हैं? का घंटी घड़ियारी बजावत रहिस तैं घरा मइहाँ बिनावे बिनावा उठि के? अपने मेहररुआ के पूजा आरती करत रहन दादा, तू समझते हइये नाई कुछ बात का। कल्हियाँ अपने हम ससुरारी गए रहन, हमरे सास हमें बताइन, और रतिया में हम सपना देखेन, देवी जी आई हमरे सपना में, और हमें बताइन कि जब यह धरती पर सुखी रहे के हुए, तो मेहरारू के दुइनो जून पूजा करो। मेहरारू के सेवा से बढ़ के यह संसार में कौनो सेवा है नाई। अब हमें अब सुख के मूल मंत्र मिल गया है दादा, जानेउ। अब हम अपने मेहरारू के दुइनो जून पूजा करब और जतना उ कही खाली वतने करब, तबे हम सुखी रह पाइबे, का जाने रहो। का रे सारे बौचट, तैं धसई दिहिस हमार नाव। अब हम न रहि जाबे धरती पर, तैं बौराइ गइस सारे। दिन दहाड़े तैं पागल होइ गइस, बौरहा बौचट तो पहले से रहिस सारे, अब मतिमंद और होइ गइस तैं। ई काव तू इख्तियार किहो ससुर नहीं कइ, जे सुनी ते काव कही सारे, ते तोका काव कही जे सुनी गौवा महिया। हे दादा, फालतू बतकही तो बिल्कुल न किहो, जानो। 2 साल हमरे मेहरारू मर्दे में खूब जम के मारपीट भय, झगड़ा भय, तू कहियो बचावे नाहीं आयो। या कहो रोज हमें नाहीं कहो कि लाओ हमार लड़का हुए, ई मारा जात बाय तो एकरे लंग से कुछ बोल दे, बचाए दे का। अब जब हमार कुल बन गए है, एकदम हिसाब किताब सेट होइ गए है, तब तू आयो है बिना मतलब के हियाँ बतकही छाँटे। यस है, हमें सुखी रहे के राह मिल गए है यह धरती पर। समझो कि नाहीं समझो? मेहरारू का सुखी राखे का यक्के रास्ता है, ओकर सबेरे संझा पूजा आरती करो, गोड़ हाथ मीजो, कपड़ा लत्ता धो, खाना खुराकी बनाए के ओका दे दियो, और जतना उ कहे खाली वतने करो। हम तो फेसबुक और इंस्टाग्राम पर अपने नौवा क अगवा मेहररुआ क नौवा लिख दिहन है। तू पढ़बे नहीं कियो, हमें लागत है। अब जब तू फेसबुक खोलबो ही, तो हमरे नाव के पहले चमफुलरा लिखा है, चमफुलरा धुरकुल्ली दुबे हमार पूरा नाव है। समझो कि ना, एका हम कगजौ में बदलवइबे हन। तू बीच में ना आयो दादा, ना तुहसे बड़ा दुश्मन यह संसार में हमार केहू होई नाई। समझो कि नाई समझो? हमें जब सुख के राह मिल गया है, तो वह बीच में तू पजो भर ना, समझो? हमें भगवान कामदेव के व्रत रहे के है। 5 साल तक लगातार हर बुधवार का भगवान कामदेव के नाव पर हम व्रत रहब। घर मा सुख आवे के, धन आवे के, सुखी रहे के ई राह हुए। हम बहुत हेरन, 2 साल बहुत झेलन झंखन, एकदम जान लियो कि पीठ हमार पाथर होइ गए मार खात खात, कनपटी पर देख लियो घट्ठा पड़ गया झापड़ खात खात, तब हमें ई सुख के राह मिला है। और बहुत मुश्किल से बहुत त्याग तपस्या कई के हम ई राह पायन है। और जे बीचे में आई तेका हम नेस्ता नाबूद कई देब, का बताई देत है दादा। तू भर राह में न पड़ो, अब बिल्कुल न पड़ो, ठीक है? का होइ गा चिरौंजी लाल भैया, का सबेरे सबेरे बलचाह भर शुरू कइ दिहो यार? तू रिसिहा ना परा करो चिरौंजी, जानत हवे समय केतना खराब हिसाब किताब होइ गा है, मौसम का एतना खतरनाक खतरनाक बीमारी चला है, रिस ना करो, प्रेम से समझाइबो तो जल्दी समझ में आ जाई बात। का होइ गा धुरकुल्ली, कुछ अनुवाद कइ दीना फिर का? अरे का बताई दी पेलई काका, ई सार बौराइ गए, बौराइ गए, एकदम बौराइ गए, कुछ बचा हइये नाहीं सारे मइया। ई सबेरवा सबेरवा उठि के घंटी घरिहारी बजावत रहा सार घरा मइया, एकदम नींद हराम कइ दिस 5 ही बजे। अब पूछी तो तब कहत है मेहररुआ का आरती करत रहन, ओकर पूजा वंदना करत रहन। हमें सुख के राह मिल गए, मेहरारू पूजा के सारी सुखी रही, देखत ओकर सारे के। ना, ना, यस है, सुनो, हमार बात सुनो चिरौंजी। लड़का कहूँ पता कइ के आए होई, ओका जानकारी भय होई, तब तो आखिर यह मेर करम शुरू किहिस है। और जुग जमाना बदल गया है, कलयुग का जमाना चलत है, तू जानते हो कुछ हइये नाई, झूठा रिसिहा परत हो चिरौंजी। यस है, जुग जमाना के हिसाब से लड़के परिकन का करे दियो, तू बीचे में ना पड़ो, जानो हमार कहा मानो, तू बीचे में ना पड़ो। जमाना के हिसाब से जवन वाजिब है, तौने करत होई। आजकल के जमाना के लड़का हुए, कौनो मने यहीं थोड़ो कुआं के मेघा रहा, बम्बई तक घूमे है, कौनो शहर वसे बाकी बचा है, तू कुछ जानते नहीं। उ जवन करत होई, तौन वाजिब करत होई। ठीक है, तू बीचे में न पड़ो। जैसे झगड़ा झंझट पहले होत रहा, मारपीट, तबो तू ऐसे रिसिहा परा रहत रहो, जहाँ मिलत रहो, तहाँ बतावत रहो। अब ई कुल के है, कम से कम घर में शांति तो बरकरार रही। रोज तिसरिया तूफान तो न खड़ा होवा करी घर में। अरे तबलदार भैया, कहाँ से बोलत हो तू यार? मेहरारू के आरती, मेहरारू के पूजा कबो सुने हो कौनो जुग मा? आय बताओ हमें, या सार कुल ग्वाड़न, बुद्धि इनके भ्रष्ट होइ गए है, पता नाहीं के इन्हें शिक्षा दे दीस है, कहाँ देवी जी इनके सपना में आए रही। यह सार मेहरारू के पूजा करिहैं, वंदना करिहैं, आरती करिहैं, ओका खातिर खाना बनइहैं, तब यह सार मर्द काहे के भय रहा तब? आय, मर्द के जनम काहे के लिहिन नायन? इन्हें सार का हम काव कह देई, हमरे कुछ समझे में नाहीं आवत बाय। ना, ना, चिरौंजी लाल, ऐसा कुछ कहे सुने के जरूरत नाहीं है। कलयुग होए, यह जान के संतोष करो। और सबेरे थोड़ा तुहू जल्दी उठ जावा करो, घर से निकल जाबो तो ना सुने पइबो कुल आरती वंदना, और का बताए दे तुहें। संतोखम परम सुखम, यह जाने रहो, यह मूल मंत्र है जिंदगी के, यह मान लियो। और जब आदमी बुढ़ाए जाए, हमार तो मानब यह है कि जैसे जब 50 के ऊपर उम्र पहुँच जाए मनई के, तो वका काने से कम सुने के शुरू कर दे के चाही। काने से कम सुने, आँखी से कम देखे, समझो? तब उ प्रेम से रह पाई, ना जिंदगी एकदम नरक हो जाई। लड़कन का जुग जमाना है, अब इनके हिसाब से मेहरारू के पूजा वंदना आरती के सुखी रहिहैं तो भाई सुखी रहिहैं। एमहन तू काव कर लेबो, हम काव कर लेब, उल्टा होइ गया है सारा हिसाब किताब अब, समझो? यही से संतोख मारो और चैन से जिंदगी जियो। का परी है, या पूजा करें चाहे जौन कुछ करें।